अब इसे ज्यादा ना बंद हो पाई है। अरे तुम दिमाग खाने आ गए हो, चल ओए। तब अब तक जी घटान नहीं। अरे नालायक, चल बंद कर ये सब, ए, तीनों, चलो बंद करो। जी भैया। ओए! हट! ए! हट! रख इधर, रख। काहे ये हट पट का, जब नाव बतावा, जब नाव से काहे बतावत हो? इसको इधर रखो। पिताजी कहे तुमको हम, रख इधर। तब नउवा है तो कहाँ पर पे करी? चलो रखो, ए, तीनों। चलो ये बताओ, सबसे ज्यादा प्रिय कौन सी चीज है? सबसे ज्यादा प्रिय, मोह माया या अच्छी क्या लगता है? हम बताई पंडित जी, हम बताई थे। बताओ। बताओ, बताओ। हाँ? सबसे ज्यादा मनई के यहाँ ये मोबाइल है पंडित जी, मोबाइल। हाँ, नालायक। अरे पंडित जी। चलो तुम बताओ। पंडित जी, ई चाय बहुत नीक लागत है आज के। अरे नालायक। ओए पिताजी। हाँ बेटा। अब बेटा कह रहा है हमको। अरे बाप। चल, जो पूछा उसका उत्तर दे। का पूछो है? पूछा है सबसे प्रिय क्या लगता है लोगों को? आज के जमाने में? हाँ, आज के जमाने में। दारू और मेहरारू। No, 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 no. नालायक, सुधरोगे नहीं तुम, सुधरोगे नहीं। चाहे जहाँ जाके देख लियो, ठेका पर सबसे ज्यादा आदमी तो ही नहीं है। वो तो बात सही है। हाँ। अब जहाँ कहूँ लेमड़ी नाचत हुई है, हुआँ तो है सबसे। नालायक, तू यही काम करता है क्या? तब प्रश्न जब पूछो है पंडित जी, वही का तो उत्तर हम बतावा है। और तुम महारी के हमका कचुआ लियो, हम आज के बाद अइबे नहीं करबे, हम पढ़े जान लियो। हाँ। तुम लोग तो कुछ सही बता रहे हो, 100 में 90 परसेंट तो तुम्हारा सही है और 100 में 95 तो तुम्हारा सही है, लेकिन 100 परसेंट तो इस पिताजी का सही है, क्योंकि दुनिया आजकल इसी पे मरती है। ओए पिताजी! का बेटा? हट नालायक। तुम मॉनिटर बनने के काबिल हो। हम? हाँ, तुम्हारा बिल्कुल सत्य वचन है, दुनिया तो इसी पे मरती है। तो हम पहले बता रहा कि सबसे ज्यादा लोग यही कहना चाहते हैं। चलो, तुम मॉनिटर हो। हाँ। तुम लोग सुन लो, ये आज से तुम्हारे क्लास मॉनिटर है। ये हम क्या खाओ? ठीक है? आज नवा लिखाई। तुम यहाँ बैठो, आज और हम आते हैं। ठीक। ठीक है? हाँ। ढंग से बताना इन लोगों को। हाँ, बिल्कुल, खूब बढ़िया से, खूब नीक से, खूब ठीक से पढ़ेबे हम। हम घूम के आते हैं थोड़ा। यह खाओ। हमरे सबके दिमाग में भूसा भरा है और बाप जी के दिमाग भरा है। हम मॉनिटर हैं। हाँ? तू हमार बुकता उठाओ। बुकता उठाई? हाँ, जा यहाँ थोड़ा पानी डाल लेके आओ जाए। चलो। ए, ये तख्ती उठा रहो। उठाओ। उठाइए। इनका उठाओ, ऊपर से उठाओ। तख्ती? आज आयो है, मॉनिटर होई गयो। अब तख्ती हम उठाई, पुराण के हम पढ़ी थे। आए? यही तो बात है। हाँ, तुम्हारे लोगों के दिमाग में गोबर है और मेरे दिमाग में, मेरा दिमाग फिर से, उठाते हो, नहीं उठाते हो? यह तख्ती। इनका घुटा रहो। लेके ना आयो पनिया हो। पंडित जी लाई थे बा। बाप जी कौन में घटारा यहाँ तख्ती? यही नहीं तुमको आता है। अरे, मेरे भाई मारा नहीं। पंडित जी चले गए। पानी है? चलो, घोटो। अरे, अरे, तू दोनों जने का धरो, धरो नीचे धरो। अरे, पाओ, सुनाओ कि पंडित जी का पढ़ाइन तुम सबका? पंडित जी पढ़ाइन तो हम बताई। हाँ, सुनाओ। पंडित जी पढ़ाइन, दुई और दुई 22। दुई दुई 22। और तीन और तीन 33। बंद कर उसको। हम पढ़ाए तो हम पढ़ाओ। हाँ? कुछ जीवन में अच्छा बनना चाहते हो? हाँ, बड़वार आदमी बनना चाहते हैं। बड़वार? हाँ। नहीं, बड़वार। बड़ा आदमी बन गए हो तो हम पढ़ाए तो हम पढ़ाओ। बताओ, पढ़बे। पढ़ब लिखब गा ऐसी तैसी। ई ना पढ़ब हमने, पंडित जी हम पे बहुत मरिहैं। अच्छा। हाँ। हम मॉनिटर हैं, नहीं पढ़ोगे? ना, हम ना पढ़बे, पंडित जी मरिहैं बहुत। ना पढ़िहो? हाँ। ना पढ़िहो? ना पढ़बे। ना पढ़िहो? हैं? ना पढ़िहो? ठीक, पढ़िहो? ठीक है बाबा, ठीक है। हाँ, पढ़े के परी, हम मॉनिटर हन। हाँ। पढ़ब लिखब गा ऐसी की तैसी। पढ़ब लिखब गा ऐसी की तैसी। छोलब घास चरैबे भैंसी। छोलब घास चरैबे भैंसी। लेबे कट्टा करब डकैती। लेबे कट्टा करब डकैती। काटब सेंध निकल जाब ऐसी। काटब सेंध निकल जाब ऐसी। याद करो, कुछ बनना चाहते हो जीवन में? हाँ, बना तो चाहित है, बप्पा बना चाहित है। अरे, अंगना में लोग बातें नहीं हो। अरे बाप रे बाप। का बनना चाहत हो? बप्पा बना चाहित है। अच्छा, बप्पा बना चाहत। अरे दादा रे दादा। बप्पा तो बनबे करिहो, लेकिन पहले हम बताइत है तो पढ़ो। बताओ। मास्टर जी, मास्टर जी, चुटपुटिया। मास्टर जी, मास्टर जी, चुटपुटिया। हम ई ना पढ़बे। मास्टर जी मरिहैं बहुत। ई ना पढ़बे? मास्टर जी मरिहैं बहुत। तो हम छोड़ देबे। हमहूँ नहीं। अरे बाप। पढ़ियो। पढ़बे, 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 पढ़ाओ, पढ़ाओ। पढ़ो। मास्टर जी, मास्टर जी, चुटपुटिया। मास्टर जी, मास्टर जी, चुटपुटिया। मास्टर जी मरि गे, उठाऊ खटिया। मास्टर जी मरि गे, उठाऊ खटिया। मास्टर जी का मार डारे हो तू? अरे, अरे बाप रे। याद करो, याद करो, याद करो। मास्टर जी, मास्टर पढ़ब लिखब गा ऐसी के तैसी, छोलब घास चरैबे भैंसी, बांधब कट्टा करब डकैती, काटब सेंध निकल जाब ऐसी। क्या हो रहा है ये हमारे स्कूल में? हट, बंद कर ये सब। अरे पढ़ब लिखब गा ऐसी के तैसी, छोलब घास चरैबे भैंसी, बांधब कट्टा करब डकैती, काटब सेंध निकल जाब ऐसी। हाँ? का बात है? हियाँ कहि के ना तुमका पढ़ावे का तुम? हैं? चल, बस। ओए, ये कौन पढ़ा रहा था रे? हैं? पंडित जी, मॉनिटर साहब पढ़ावत रहे। का पढ़ावत रहे? बताई दी? बताओ। पंडित जी। क्या पढ़ाया इसने? नहीं, नहीं, पढ़ब लिखब गा ऐसी की तैसी, छोलब घास चरैबे भैंसी, बांधब कट्टा करब डकैती, काटब सेंध निकल जाब ऐसी। हैं? अरे वाह। यही पढ़ाते हो बच्चों को? का होइगा? का पढ़ाए होगा? हम का पढ़ावा, जो हम तो पढ़ाई गए, वहाँ याद किए नहीं। हम पढ़ाए थे ये। पंडित जी यही पढ़ाए नहीं। ओए, तुम्हारे का पढ़ावा थे? पंडित जी, बताई दी? बताओ। पंडित जी, पंडित जी, पंडित जी, चुटपुटिया, पंडित जी मर गया, उठाओ खटिया। अरे, ये सब पढ़ाता है नालायक। हट। क्या पढ़ाता है इसको रे? हैं? का होइगा? का पढ़ाया है? का होइगा आखिर? पंडित जी मर गया, उठाओ खटिया, पूरी इसी तैसी। हैं? यही सब पढ़ाता है बच्चों को? ये सब कहा था पंडित जी का? तुम्हें पढ़ा रहा? अच्छा, ये अपने मन से कहा था, हम नहीं कहा, ये तोहरे पर रिसियान हुई, यही से नहीं कहा था पंडित जी। अरे! पंडित जी झूठ बोला था। और बच्चों को बिगाड़ता है। हम बिगाड़ी थे? No, no, no. हाँ? हमने बिगाड़ी, हमें बिगाड़े लायक है ये। देखो। ढंग से कोई पढ़ाई नहीं है तुम लोगों की, उल्टा सीध पढ़ते रहते हो। नमस्कार, नमस्कार। दोस्तों, जिस प्रकार आप हमारे ऊपर प्यार और दुलार बनाए हैं, इसी प्रकार बनाए रहिएगा, ताकि हम आपको इससे और बढ़िया मज़ेदार वीडियो आपको दे सकें। कृपया हमारे वीडियो को लाइक एंड शेयर करें। हाँ भैया, खूब नीक लाग हो, खूब मजा आवा हो, खूब आनंद आवा हो, तो हमरे वीडियो के हम खूब शेयर करवाएं, नातेदारी में, रिश्तेदारी में, हित व्यवहार में खूब ज्यादा शेयर करो। हाँ भैया। अब भैया, हमरे चैनल का सब्सक्राइब करो और घंटी जरूर बजाओ। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।